अरे भाई, हम तो समझ नाई पायन है, ई कवन लड़की होए, आखिर हमरी करीबवा में आवत है। अरे भैया, तू कहाँ जाती हउ हो? चीन्ह ना पहचान, खाला बूबू सलाम, हैं? वह वाली कहानी किहिउ है। मने बताओ, आखिर हम तुहका पहचानित हइये नाई हन, जानित हइये नाई हन, त तू कैसे हमका भैया बनाए दिहिउ है? बताओ, हमरे त कौनो बहिन हइये नाई है। अरे भैया, तू हमरी बतिया पे बुरा मान गयो है, हैं? का नमवा है तुहार? का करबू नमवा जान कर? अचार डरबू का? हैं? बताओ हमें, देख जानित हन हम कि आजकल के जवन बिटिहनी हई, तनी सुन्नर चिक्कन लवंडा देख लियत हिन, उनके पीछे फिदा होइ जात हिन। मनिहे नाई, आपन वाली जनाए रही हैं कि हाँ, हम केतनी चंचल हई। अरे बाप रे दादा, नाही बाऊ, नाही, ऐसा ना कहियो, ऐसा ना कहियो, ऐसा थोड़ा थोड़ा हमरी अखिया झपकत में आई गई रहा, यही के लिए हम पूछ लिहन है। आ तुम्हें कुछ गलतफहमी हुअत है, गलतफहमी हुअत है भैया। देखो भाई, हम आयन है आपन ड्यूटी छोड़ कर, हमार मेहरारू हमसे मिले खातिर बहुत बेताबी रही, यही के लेखा हम 4 दिन के मोहलत मांगेन है, त हमका जाए के गवर्नमेंट 4 दिन के छुट्टी दिहे है, त वही से आयन है अपनी मेहरारू से हम मिले खातिर। अब हटो हमरे रास्ता से, हमका जाए दियो। हाँ। हे बाबू, अरे ऐसा ना करो, कम से कम अपने गौवा के नमवा तो बताए दियो। हाँ। अरे का करबू हमरे गौवा के नमवा जान कर? हमरे गौवा के नमवा अनजानापुर है, अनजानापुर। हाँ, चलबू का? यह लड़िकवा हुए, हमसे भेटाए खातिर आइस है। हाँ, लेकिन अगर जे कहूँ हमार बियाह उछट गए, तब देखियो हम माई का का करब, उनका हम जीते जी माहुर ना पियायन, त हमारा नाम चटकीला नाई। हाँ, जीते जी उनका हम माहुर पियाई के तब रहब। हाँ, मने बताओ, सरकारी नौकरी वाला दुल्हा हमरे हाथे से छूट जाई कि नहीं छूट जाई? कौन लड़की होए, कौन लड़की? इतना हम चौहद्दी घूम डारेन है, लेकिन ऐसन कौनो लड़की हमका भेटानी नाई है, जवन ऐसन हमसे भेदभाव पूछिस होए। कुछ लागत है ऐसे गहिरवे रिश्ता बने वाली है। हाँ, गहिरवे रिश्ता बने वाली है। चलित है हम अपने माई से पूछित है कि आखिर ऐसे रही लड़की, वो लड़की से हमार का संबंध चलत है। माई हो, ए माई, माई हो। जाए रहा अम्मा, जाए रहा, तुमसे कहेन ह कि बिटिया के ना पठाओ घर से बहिरे, लेकिन तू हमार बात तनिको भर सोचबे नहीं किहू है। अब आज देखो, जतना तुल्ले सोचत है ना, उतना ले तोहरे बिटिया के बुद्धि कामयाब मा नहीं होई। हाँ, और देखो, ओकर बेटवा आई गवा है अहिरा के। हाँ, जौन कहत रही है कि सरकारी दुल्हा होय, सरकारी दुल्हा होय, तो आई के घरे पहुँच गा है। और जहाँ ले होई, वहाँ ले तोहरी बिटिया से मुलाकात होई के तब रही। हाँ। अरे बच्चा, का कहत है यो? अभी ओकर मतारी बोले है कि 4 महीना ओकर लड़का गाँव ना आई, तो ऐसे इतना जल्दी मा कैसे आई जाई? अम्मा जानती नाई, लगन कर मुहाल चलत है, लगन कर मुहाल चलत है। ओकर मतारी उसे बताइस होई, तो लड़का कहिस होई नाई है आई के हम चुप्पी गुप्पी मा देख लेई, ओकरे बाद मा 4 महीना गए अपन लगन मुहूर्त निकलवाए के अपन बियाह करवाए लेबे। तो तू ऐसने काम किहू है कि तोहरी बिटिया के जिंदगी, तोहरी बिटिया के जिंदगी सरकारी मर्द के चक्कर मा बर्बाद ना होई के रहा, तो फिर कहियो का रहा? हाँ। अरे बड़की दुलहिन, ऐसे नाई बोले के चाही। मने बताओ, दुई जूनी के जूनी है, और तू ऐसने हमरे बिटिया का बददुआ दियत है, हाँ? बताओ, अरे ओकर घर बसावे के सोचा जाती है कि ओकर घर उजाड़े के सोचा जाती है? हाँ, बताओ हमें। अम्मा देखो, हमरी बाती पे तू बुरा ना मानो, जवने लेखा तू हरकत करत हो ना, खाली तोहरी बिटिया पे बिसाई, कोई दूसरे पे नहीं। हाँ, अगर जे कहूँ ऐसने हम करबे तो हमरी बिटिया पे जाई, लेकिन वैसने हम कब्बो नहीं करे देबे। अरे तुम्हें का जरूरत पड़ा रहा, इतना तू पैसा के लोभी है? मांग लिहे होती तो 2-4 हजार, 10 हजार हम ही दे दिहे होइत, तो तू का करे खातिर बिटिया का पठाई रहा मछली बेचे खातिर? बताओ हमें। ए माई, माई रे, माई। लियाओ, ये लियाओ, आई गई तोहार बिटिया रोवत गावत। पूछो का भई है उसे, का नाई भई है। हाँ, आगे हमें कुछ बोलियो ना, नहीं तो ठीक नाई पड़ी। अरे बच्चा सुघरी, ई का भई रे? हाँ, काहे ऐसे इतना दुखद से दुनो आँखी से आँसू गिरत है तर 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 के? हाँ, का भई है? हे माई, हे माई, उ का है ना, जवन सरकारी दुल्हा के कहत नहीं रही है, उ ना तो हमसे बात किहे बा, ना हमका बोली बतवाई है। हाँ, बताओ, हमसे शादी कैसे करी? और तू पछाई रहा कि जा मछली बेचे खातिर। हाँ, बताओ, हमार जिंदगी तू नरक बना दी है कि ना नरक बना दी है? देख सुघरी, हमार नाम बूढ़ा है, तोर तो हम बियाह सरकारी दुल्हा से करवाई के तब रहब, तोर जिंदगी नाही बर्बाद होए देब। हाँ, इतना तै जान लिहे। अपने दिल और दिमाग मा बैठा लिहे, तोका मरद मिली चाहे बूढ़े मरद मिले, लेकिन सरकारी नौकरी वाला चाही। हाँ, ओका हम देवाई के तब रहब, तब्बे जाए के हमरे जीव का शांति मिली। कब्बो ना होइ पाई अम्मा, कब्बो ना होइ पाई। जहाँ दिन होइ जाई ना तोहर बिटिया के सरकारी नौकरी वाले दुल्हा से बियाह, वह दिन हम अपन नकिया जवन नहीं है, देखत है हमार नकिया, सब कटवाए देबै। हाँ। देखो बड़की दुलहिन, हियाँ से चुप्पी मार के चली जाओ, नहीं तो ठीका नाहीं परी। हाँ, कि ठीका पर जाए। अरे मम्मी जी, इनका का होइगा हो? गइन रहा मछरी बेचे, हुआँ से आवत हिन जाल बवाल फैलाए, का होइगा इनका? अरे छोटकी पतोहा, का नाई होइगा, एका पूछा, एका पूछा। देखो, जवन कुछ भई है, जवन ठीके भई है, उ जवन सरकारी दुल्हा रहा नाई, तो गाँव का आई रहा, इनसे कहूँ अचके में भेंट भई, ओकरी बाद में इनका रिजेक्ट कइ दिहे भाई। यही से ये रोए, बिलिख बिलिख रोवत हिन और रोए रोए के आपन देह गलाए डारत हिन। बताओ, इनका हम कितना ले समझाई? कहो सुघरा बहिनी, तू पगलाए गई है? हाँ? पगलाए गई है, बताओ भला हम्मे। हाँ? अरे एक दुल्हा नाई सही, दुइ दुल्हा सही। जैसे कहा है कि एक बिटियन के पीछे 72 मरद घूमे ले। हाँ, तो यतका खातिर तू तनिका टेंशन न लिहो। अगर कोई से बियाह न करे विचार हुई तुहार, तो देखा 25-30 हजार रुपया तोहार भैया कमाती हैं, तो नहीं है उन्हीं से बियाह तू कइ लिहो। हाँ, पैसा के लोभी ज्यादा है तू। हाँ, यही के लेखा तुहार माई सरकारी दुल्हा हेरत है तुमका खातिर। बहुत ठहाके बात कही रे छोटकी, बहुत ठहाके बात कही। बूढ़ा के तब चूना लागिए जाई। यही के लेखा कहेन है बड़का बूढ़ा, कहत हिन कि हमार बिटियावा दिन रात खाली पैसवे पर लेटी रहे, एक तिरिन ना घुसकावे, किहल करावल पावे गुटकाए लिए, ओकरी बाद वही पैसा पर लेटी रहे। हाँ, चाहे दुल्हा बूढ़े हुए तो वैसे कौनो जरूरत नहीं है, खाली उनके बिटिया का पैसा चाही, हूरी खूरा। तो भाई हमार मरद का कमाती है 40-50 हजार रुपया, तो नहीं है वही से बियाह करवा दिया भाई हम, अपन वही पाप ये ऐश करिहैं आ रही हैं। दहिजरू पूत के बिटिया लोग आई है हमरी बिटियावा के मजाक बनावे, आय? हमरी बिटियावा के मजाक बनावे आई है। एक तो वैसे ओकरे घाव परि गवा है, आ दूसरे तोहरे पचन और नमक छिड़के आई है। चली जाओ हियाँ से, नहीं तब लतवा से मारा भहराई जाब भतारी काटव लोग। अपने बप्पा लोगन से काहे नहीं कही रहा कि सरकारी नौकरी वाला दुल्हा चाही? अरे हमार बिटिया वही पर राजी है तो हम ओकर बियाह करवइबे करब, चाहे आज करवइबे करी, चाहे 2-4 दिन बाद करवाई। हाँ, तोहरन के काहे छाती करकत है? बड़ी दुख के बात है जीजी, बड़ी दुख के बात है। हाँ, दूसरे के बिटियावा के मजा लिया तो हिन तो नीक लागत है, इनके बिटियावा के मजा लिया तो फाट जाती है करेजा। का कर लिया खा? काव कही है रे, काव कही है? हाँ, काव कही है? अरे नाही अम्मा, कुछो नाही कहिन है। कहिन है कि नहीं है, चला तू अटवा गूथ दियो, आ हम चौला चढ़ाई दिया, होए दू ना हो। अरे बाबू, कैसे अचकई मा देखाई पड़्यो है? कहत रही नहीं कि तुहार महतारी अभी हमरी बेटवा के छुट्टी नाई मिली है, तो कैसे अचकई मा आई गए है भैया? हे चाची, उ काव है ना कि जब से हम सुनेन है कि हमार बियाह तय भई है, तब से मेहरारू के देखे खातिर हम एकदम से तड़पड़ तड़पड़ करित हन। तब यही के लेखा 4 दिन के छुट्टी मांगेन है, आ हुआं से पहुँच गयन है। त कहाँ हई हमार मेहरारुआ? हमका तनी देखाई दियो। अरे दामाद बाबू, जानित है कि तू सरकारी नौकरी वाले हो। सरकारी नौकरी वालन के कबहू नाई छुट्टी मिलती है कि 2-4 मिनट, 2-4 पल खातिर छुट्टी मिल जाए। हाँ, यहाँ तक कि अपने मेहरारू से इच्छा भर के प्यार मोहब्बत करे के नाही पावती हैं। हाँ। अरे नाही सासू अम्मा, ऐसन कौनो बात नाही है। कहाँ गई है हमरी मेहररुआ? अरे बच्चा, तनी धीरज धरा, धीरज धरा बच्चा, पहले पानी पत्ता पी लिया, ओकरे बाद में आपन दुलहिन देख लिहा, बोल बतुआई लिहा, हंस लिहा, तब हुआं से जइहा। हाँ, ए बड़की दुलहिन, छोटकी दुलहिन, हाँ, बड़की दुलहिन, छोटकी दुलहिन, अरे दुन्हा जनी दामाद बाबू खातिर चाय पानी लइके आवा हो। देखा हमार दामादी आई के हमरी मोहारा पा बैठा हई। ए अम्मा जी, लइके आई त हाँ, फौरन नहीं। का करी, अभी गइया मुतवा दियबे नहीं किहे रहा, त यही के लेखा चइया नहीं बनाए नहा। त जब कहूँ गइया मुतवा दियत त नहीं है बनाए दिए त 2-4 कप बढ़ दियबे ना। ले दामाद बाबू, तोहका हाँ खातिर हम गाय के मूते के चाय बनाए के लायन है, बहुत स्वादिष्ट बनी है। ले तनी पी के देखो तो। और हाँ दामाद भैया, देखो, हम वह एक जन गइया के लेटरिनिया नहीं होती है, वही के तुमका खातिर बहुत स्पेशल में हम, देखो, कितना स्पेशल में बिस्किट बनाए हैं। ले तनी टेस्ट करके देखो तुम का। दुनहु का टेस्ट कइके देखियो, वतना ही जतना मीठा ई बिस्कुट होई आ चाय होई, वतना ही मीठा तुहर मेहरारू होई। देखे दामाद बाबू, एन्हरन के बतिया पे विश्वास ना किहा, एन्हरी बड़ी हरजाइन ही। एतनी बेसना में ही ना, इनका हम एतना समझाएन कि कोई अगर आइ जाए तो तनी ठौरी से बात किहा करो, लेकिन एन्हरा दुनहा एतनी फूहर हिन, कोई के बात समझते नाहीं हैं। देख सुघरी, तुहरे मरद होए, कोई दूसरे कर मरद नाहीं होए। तनी मीठ मीठ बोले बतवाए कि तोका अपने दिल मा बैठाए लिए, ई ना होए कहूँ न फिट करवाए दिए। हाँ। हे भौजी, लेकिन ई तो लागत है कि हमका पसंद नाहीं करी। अगर पसंद नाहीं करी तो एकरे चक्कर में हमार जिंदगानी बर्बाद होइ जाई भौजी, हम मिट जाबै। हाँ, माई हमार कहत रहिन कि हम सुघर लड़का देख के बियाह करवाइब, तो हमें ऐसे धुकधुकी महसूस होत है। ए बूढ़ा, बूढ़ा हो, आई देखो, सुघरी आई गई है। आ कह दिया दामाद बाबू से कि अपन आई है, बढ़िया से बोल बतवाई ले आई। आ हमरे पचन चलो हियाँ से फुर्र होई जावा जाई। ओ दामाद बाबू, दामाद बाबू हो, हई देखो, तोहार मेहरारू आई गई है। जतना ले पसंद करे के होए, उतना ले तू पसंद कइ लियो, बोल बतवाई लियो, काहे कि 4 दिन के मोहलत लइके आयो है, तो फिर भैया 4 साल बाद अइबो, तो यही के लेखा अपन जवन कुछ करे धरे के होए, तवन हम किवाड़ी के पल्ला बंद कइ देइत हन, यही मा आवत मजा मार लियो। हाँ। देखो सासू अम्मा, हम्मे तो तुहरे घर के बोल बानी, चाल सब कुछ ही अच्छा लाग, लेकिन ई जवन तुहरे लड़किया नाई है, एकर हम्मे चाल तनिको नाई बढ़िया लागे है। वह दिन हम सफर कई के आवत रहेन है, तो तुहरे लड़किया जवन है, निकरी रहा मछरी बेचे खाती, तो यही लेखा हम यसे बियाह नाहीं करब। हाँ। अरे बाबू, तुहें गलतफहमी होत होई, गलतफहमी होत होई। हमार बिटिया कहूँ घर से बहिरे जाते ही नहीं है, त कैसे आखिर ई करम करी? बताओ हम्मे तो, आय? तुहें के ऐसन राय सलाह दिए बाय? देखो सासू अम्मा, तो ज्यादा उड़ावो ना और ज्यादा बढ़ के बतावो ना। हम अपने अखिया से देखेन हा, बटन नाही लिहन हा, तब ऐसन है कि चलित हा हम अपने रास्ता, और अपने बिटिया के बियाह कौनो दूसर सरकारी दुल्हा देख कर वसे करवा दिहो। हाँ। गई भैंसिया पानी में, अब का करबू हो बूढ़ा रानी? गई भैंसिया पानी में, बहुत ही अरमान लगाई कर बैठी रहा, सरकारी दुल्हा, सरकारी दुल्हा, सरकारी दुल्हा के चक्कर में तोहर बिटिया बुढ़ाई जाई, लेकिन बियाह ना होई कि बियाह होई जाए। हाँ। हे बच्चा, ऐसन ना करव, हमरे बिटिया के हाथ थामे के कोशिश करव, समझियो? तुहें गलतफहमी होत है, हमार बिटिया ऐसन नाई है पुतवा, जौने लेखा तू सोचव है। हाँ, और दुई ठो हमरे घर मा जौन हरहट पतोह ही, तो वह हमरे बिटिया के ताना मार मार के उनके करेजा खाए लिया है, जिंदा जान नाही छोड़ी है कि जिंदा जान छोड़ लिया है। चाहे जो कुछ हुआ, अब हम तोहरी लड़की से बियाह नाही करब, त बियाह नाही करब। हाँ।